दैया रे दैया, भगवान रे भगवान। ई समय त बड़काई दीदी चूल्हे में खाना बनावे के त बिल्कुल्ले कहा ना, बिल्कुल्ले। यतनी गर्मी लागत, यतनी गर्मी लागत कि भगवान रामदेव जाने। बड़काई दीदी, लागत कि कौनो तलैया में यहाँ डुबकी लगाई लई जाए, डुबकी। हाँ छोटकी, सही बात है, गर्मी तो बहुत लागत है, मुदा का करा जाए, इतने लंबा परिवार है अपन की खाना पीना तो बनवइन का परी। अब चार चार छह छह ठे बियाना कहाँ है, उन्हों ख्यालत होइहैं। अब बुढ़ौना नहीं आवा, झिनकू का बाप नहीं आवा, अब तो तनी फैमिली बताऊ रुआई, बनावत बनावत दिमाग खराब होइ जात है। सार मनई जौन एसी में रहत, कूलर में रहत, उन्हिन का ई साइत खूब मजा है। अरे त बड़काई जिज्जी, उहै तो उन्हन का खूब मजा, उहै तो बड़काई जिज्जी कहित ना कि अम्मा से कहि दियो कि जौन है कि कूलर ले आई चला, देखा उनके चटकीला घर में कूलर लाग, पंखा लाग, सब कुछ। कूलर ले आई तो कम से कम रोटी दाना बनाए के कम से कम जुड़ाए तो लीन जाए। काहे अम्मा, रुपया दइ दिया तई कूलर उलर ले आई जाए, जौन है कम से कम रोटी दाना बनाए के, गोबर करकट करके तो बढ़िया बिजली तो आवे लागी अपने गाँवन में, यहाँ 16-16 घंटा मोदी जी दिए लागी, तो कम से कम जौन है जुड़ाए तो लीन जावा करे, कम से कम कूलर में बैठ के सब परिवार। चली जा नहीं बहिन, बताउबे बड़ी कूलर की नानी बनी हो, औरो कबो जिंदगी में तुम्हरे माई बाप हवा खवाइन न है, तउन कूलर लावे चली हो। अरे तो दई नहीं दई दे तू ना का बैठा भौजी, दई दिया अपन ले आवे बिचारी कूलर उलर, दिन भर काम धंधा रोटी दाना करती, गरमा जाती अपन वही मैया जुड़ाई लीन करे तिनी को बियार। नहीं अम्मा तो पैसा वैसा ना दिए सो, बड़ी कूलर का हवा खाए चली है। जौन पैसा वैसा दिया खोए हमका पंचन का दे दिया अपन जौन है कि बनवाए ले अबे अपन जौन है कि झुमकी उमकी बिछिया उछिया टूट गई हमारी लिया खाए, फालतू पैसा वैसा ना बर्बाद करा करा। अरे दई नहीं दे तू दीदी, का करिहा रुपया पैसा हमारी तिजोरी में गाड़ी गाड़ी रखे हुए, मर जाई हवे के दिन इन्हें सबन क्या रहा है। दई दिया अपन कूलर उलर ले आवे अपन, कूलरिया ले आई है तो कम से कम वही कूलरिया में यहाँ तुमहू हवा खाई हो, इन्हों सब हवा खाई है, लड़का बच्चा अपन जौन है बिजली रहता है पूरे घर में, अब गाँव में यहाँ 16-16 घंटा ले अपन सबका फायदा है। और ये चंपा चमेली, अबे काली भुलाई गई का? जौन खेते में यहाँ इतना धंधा करवाए ना, चुप्पे मुंह बांधे बैठी रहा। तुम अपने ससुरे के फैसला ले सकतू, नैहरे का नहीं। कमाए कमाए दे रहे हैं इनके सबन के मनसवा, तो इनका कहे का अधिकार, अधिकार। कूलर ले यहाँ तक का तुम हवा ना खाई हो बैठ के? खाली इनका झुमकी गढ़ाई दिया, इनका बिछिया बनवाई दिया, इनका पायल बनवाई दिया। अब तो वहन का कुछ ना चाहिए, कुछ। आई बड़ी दादी अम्मा बना अपना नैहरे के, चुपाए रहा, चुपाई मार के चुप्पे बैठी रहा जहाँ बैठी हो। पंचन बोला करा चंपा चमेली, तुमका पंचन का बोलब ठीक नहीं लागत है, हैं? मंगावे दे बिचारिन का कूलर उलर मंगा लिया है तो तमहू पंचे तो कम से कम जुड़ाई हो हम यहाँ। नहीं, घर में कूलर ना आई। आज कूलर फिर काली एसी मंगावे लगी, एसी। रह दे, कूलर उलर आवे कौनो जरूरत नहीं, अतने बड़े आदमी नहीं न। बियाना पंखा बनाओ, डोलाओ हाथन से, हाथ नहीं कट गया अब। समझ लिहा, सुन लिहो, हाथन का बियाना बना, दो चार ठे एडवांस बना दिया, अपने ससुरे लइ जाबे। अरे बड़काई जिज्जी, रहा दिया, कौनो रिकवट करे कौनो जरूरत नहीं न। ई घर में नाई कुछ, जलम जिंदगी बीत जाए, रुपया चाहे सड़ जाए, मगर कब्बो पंखा छती का न लगवा पइहें, न कूलर ला पइहें, खाली काम करे करे नौकर की तरह मरी जाओ। सासू दे दो ना चाबी तिजोरी की, तिजोरी की, मैंने कर ली है तैयारी शॉपिंग की। सासू दे दो ना चाबी तिजोरी की, तिजोरी की, मैंने कर ली है तैयारी शॉपिंग की। नोट जो पड़े हैं अंदर उनका क्या करोगी सासू जी, एक दिन वो मुझे ही तो दोगी। हाँ, नोट जो पड़े हैं अंदर उनका क्या करोगी सासू जी, एक दिन वो मुझे ही तो दोगी। कूलर लानी है मुझे एलजी की, एलजी की, मैंने कर ली है तैयारी शॉपिंग की। कूलर जो लानी है एलजी की, एलजी की, मैंने कर ली है तैयारी शॉपिंग की। दे दो ना चाबी तिजोरी की, तिजोरी की, मैंने कर ली है तैयारी शॉपिंग की। बूढ़ा दे दो ना चाबी तिजोरी की, तिजोरी की, मैंने कर ली है तैयारी शॉपिंग की। वाह मोटका पतोहिया वाह, गाना गाय दिहे जू हरियार होइगा, बहुत नीक लाग गउनई। अब सुनाई दिहे वही बहानी अपनी सासू अम्मा का। ई ताऊ जब देखा जब हमार बेइज्जती करे में लागी रहती। अरे बुआ, इतना सुनाई डारी। बहिना तो इनके कौनो असर नहीं, तब बहिना कौनो असर नहीं हुआ त बुआ हो। नहीं तो मने तुमका का है कि तुम गौनई गाय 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 हमरी अम्मा के पटाई लिया हो, सब सामान लइ लिया हो। बड़ी कूलर मा रहे वाली, कूलर मा रहे चली हैं। लाव अच्छा खाना वाना बनि गा हुआ तो निकारो खाई, भूख लागी। सबेरे से बैठा आया यही ठैया, आओ खाओ आए, आओ खाओ आए कर दिया। अबे तक का तुम्हारा पंचन का खाना नहीं तैयार भवा। बड़काई जिज्जी वैसे से कौछिल उठात ही बासन मासी, बासन मासी। का करिहे वा कौछिल तो का कौन जरूरत पड़ी गई? अरे दीदी, कहूँ मारे वारे का प्लान तो नहीं बनाया छोटकी भौजी? का जानी, लागत तो यही तना मांगत है, गुस्सा है, गुस्सा है। अरे ले आओ, तई कौछिल ले आओ, भात डलावक बड़काई जिज्जी। लाओ, निखारब खाना परसी दे। जिज्जी देखब रोटी ना बेली कि होई जइहैं रोटिया तनेन मा। होई जइहैं, रहै दियो। जब कम पड़ी है तो हम पंचे अपनी खातिन सेंक ले आब, बनाए ले आब। इनका पंचन के भरका होई गई, लाओ परसो खवाई। लिया खा लिया, जा, जइका जइका भूख लाग खा जाओ आपन। कई तरह ने एक ठे कूलर आ जाता तो कम से कम खाना वाना बनाए के बादे वो हम जुड़ाए लीन जाता है। मुदा काऊ सुनता ही नहीं ना, माँ पंचन के बात फरहा है, फरहा। ई तो कही तरह बुआ तुमहिन ना कूलर हमका पंचन का देवाई दियो। आखिर जब से आई है घर मा बैठी है, खातू है, अपन कौनो न कौनो गिपट हमका पंचन का खवाही वही जौन है कि नहीं दिहो, अपन जौन है अपन से खाना वाना पतोह बना बना देती ते कब तो हमार पंचन का हाथ का खाना का खवाही दे दियो। तो ई बहाने जौन है कि खवाही में यहाँ कूलर दे दियो हमें पंचन की ताई। बहिनी, खैर हमसे चालू हमरी पतोह है। चला बढ़िया, मैं नंद से मांग लिए तो नंद अपन पैसा खर्चा करे। आखिर बैठ बैठ खाती नहीं ना, हमहू पंचन से धंधा करवाई लेती हड़की मइहाँ। हाँ बहिनी, मजा आ गवा, मजा छोटकी है बित का हिस्सा। कम से कम गिपट मइहाँ कूलरवा तो देवाई दिए वही का। देखियो बहिनी, तरी का सांस तरी, ऊपर के सांस ऊपर होई गए मैं नंदा का, दू चुरका हो का। अरे काहे ना देवाई दे, हाँ छोटकी, बुआ के पास रुपया थोड़े कम है, बुआ तुम्हारे बहुत रुपया वाली है। अरे अब हम का कही बच्चा, जौन है कि चलो अच्छा, चले आज बजारे अपन जौन है कि देखाबे अपन सस्ता मादा अपन ना कूलरवा तो पंखा तो देवाई दे आबे स्टैंड वाला। चलियो अपन देवाई दे आबे, मांगे हम फोरी के नेगा चार कहो है तो चलियो फिर आज संझा ताई बजारे चले देवाई दे आबे। देखे बहिनी लोग, भैया लोग, कैसे बुआ कहिया पटियान। हाँ बहिनी, अगर ई भी तो ना कही तो बुआ से हमरे 1 रुपया टेंटे से निकारा नहीं निकारा, जौने दिन से आई। खाली बैठ बैठ खात और नाच नाच सबसे धंधा करवावत, आ कानूने करत कानूने। ई खातिर हम कहन मौका में चौका है, चलो मौका में चौका मार ले, कम से कम कूलर नहीं तो पंखा कुछ तो देवबे करिहे। ठंडी ठंडी हवा तो खाए का मिली, घर में बिजली लगवाइन लीना है। अरे बहिनी, भला छोटकी कही लई गए, हमसे तो दूसरे से कौनो चीजे नहीं मांगा मांगी जाता है। हाँ बहिनी, चला ठीक है, जौन कही से फायदा है वही में। अब बुआ का करे, अब बुआ हक्का बक्का।